ये दादा, ये हमरे बदियावा में तातलत ही। Hello, hello, hello. अत्ता, तहूँ फोन लदाए बाटी, अत्था दियथी ते बात तलत बाटी। हेलो। यह देखो, फोनवे नाहीं उठावत बाटे। सोची थे कि बताइ दी कपड़ा उपड़ा सफाए रहे, चले के बा इंटरव्यू दियवे, तो फोनवे नाहीं उठइहैं। Hello, hello. हाँ, बोलो। अरे भला भा, कहाँ रहे, रिस लागत बा, हैं? मने कौनो जरूरी है, रिकॉर्ड बनावा चाहत हो का कि जब फोन करी तो फोन ना उठाओ? अरे यार, तू जानी थी कि फंसा रही थे कौनो ना कौनो काम में। कौन बात हुए? बात यह है कि चले क इंटरव्यू दियावे, जब गएन एडमिशनवा करावे तो कुल मिला मरे लागी, मैडमवा तनी हरामिन ही, कहत ही इंटरव्यू लियावे। केकर इंटरव्यू लिहा? अरे अबहिन तक तो सुने रहन कि लड़िकन का इंटरव्यू लइ जात है, जेकर नाव लिखावे लइ जा हो, वो मइये दादा क लिहा। हाँ, तो वीआईपी स्कूल में ऐसा होता, माँ बाप के भी इंटरव्यू लइ जात है। ये वसे कहन हमार इंटरव्यू है, यहीं लइ लो, लगे हाथ आए बाटी। जौन जौन हमरे देवर पूछत रहे, हम तो जानी उहे उहे कुल पूछी। कहती बा नहीं नहीं, अपने हस्बैंड को लेके आओ। ये दिया तो, या तो अपने मलदे लदे बतुआत बाटी। ये बाऊ, ऐसा हमलो दुल्हा तहूँ बहले लहे लगता तो हमहूँ लदंते लदे फोन लदाइत। वो तो मलत बाटे, कहूँ कमइही धमइही नाई जात बाटन। लागत बा हमार तौनो थौत नाई पूरा होई। अच्छा ठीक है, तो कै बजे चला आई? बजे बजे ना देखो, अपने ऑफिस से छुट्टी लो आओ और का। ये बहिनी के पापा रे जानत हव, अरे ये अपन बहिनी इतना टपर टपर टाँय टाँय बोलत रही मैडमवा से, जहाँ गए रही नौवा लिखावे, कि का बताई। अरे बड़ी डब डबी बा, केहू से नाई दबात। अरे तो तहार बिटिया हो तो कैसे केहू दबी? हाँ तो है। ये बहिनी के पापा, अरे डर लागत बा कि बहिनी का कहूँ ऐसा ना हो, स्कूली का काम खूब कठिन कठिन दियो, हम कराई ना पाई। अरे तो काहे टेंशन लेथू, चौराहा वाले घर पे रहा ही लागब, पढ़ाई बना निमकी का। ये हाँ हो, हम तो भुलाइ गए रहन कि चौराहा पे हमरे घर बन गए बा, वहीं रहा। तब गठिन जाई, वहीं रहा जाई, और बहिनी के पढ़ायो। अगर तो ये बहिनी के पापा, अरे यह डर लागत बा कि कहूँ बहिनी हमसे ना पूछ लियल करे जब पढ़े वढ़े बैठा है। बाकिर तो रहे जो, कौनो टेंशन ना है, कुछ ना कुछ बहाना बहिनी से मार दियल करा। तो नाहीं जानते हो, भला भाई जाई के कही मैडम से कि हमरे मम्मी कुछ नाहीं आओ तो हमार और बेइज्जती होई। और जब इंटरव्यूवा देबू तब नाहीं होई बेइज्जती? अरे इंटरव्यूवा में तो हम ऐसा निपट के चली आई मैडमवा से, तो हमरे दाएं बाएं हाथे खेला है। ओ देखो बाऊ, दादी बा इंटरव्यू दियावे। हमरे वैठा ललिते पलिते होई गई हैं तो हमहू दाबे इंटरव्यू दियावे, अपने मलदू का लइता है। थे बोलिए हमार इंटरव्यू वाला ही। ये भला भाई नाहीं जानियो, अरे एक रोज गरन ललका भौजी, दखिनहा भौजी, बड़की भौजी, उनके जेठानी, अरे सबका लइके गए रहन भीमड़ के मेहरारू के देखे। एक दाईं तो औरो गए रही, दुइ दुइ दाईं गयू का? अरे भला भाई, एक दाईं गए रहन तो मुँह देखौआ दइ के गए रहन देखे सभे जनी, और एक दाईं दोबारा गए रहन जब देवरानी आ रही तो उन्हें लइके मिलावे। अरे तो एक दिन हमहू का मिलाइ दो अपने गाँव के भीमड़ के मेहरारू से। भत तोरे का का मिलबो तुतलहिया से? आई ले बपई, हम तुतलहिया तहती बा, अपने दिले बान मान आई धाती ते दिए थती बाती थतल या थतल नाई है। मलही बदिया में आही तोली तोली मल देथे अपने बतुआती हैं। ये नाई जनतियो भला भाई, हमरे लोग जान बूझ के गाना गवाई लवो से। ये त भताल ताती हो देथो हमरे ऊपर हाथ तो ही। अले दादा, उहा वाली हाल है कि थुपवा बोले तो बोले, तलनियो बोले, दौने ते बहात तल थी याद। अरे ये कवन गाना गवाए रही हो? अरे भला भाई, कोनो फरमाइश नाई करा गया रहा कि कवन गाना गाओ, बस खाली यह कहा गया रहा कि एक ठो गाना सुनाओ। बस जानत हो का गाइस भला भाई, कहा थी, तू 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 ताला, तू अलौना दिल हमाला। कहाँ से तू बतुआत हो, कौने लोकेशन में बैठी कर? अरे भला भाई, भीमड़ के बगियावा मा, उनके खिड़किया के पिछुआर मा जौन बगियावा बाय। अरे मने कोनो बड़हन बगिया नाई बा, चबूतरा बनवाए बाटा, अरिया अरिया पेड़वा के, वही तरह सब है उनके छहाला। अरे तब तो जब खिड़की लगे कहा थी बगिया हवन के पेड़ है, चबूतरा है, तो क्यों ना क्यों तो हरदम निकरत होई, आवत होई बैठे। हाँ, यानी कि हम्मे रखावे आवत है। नवा नवा भीमड़ के बियाह भय बा, तुतलहिया के लइके सूतत होइहैं कहूँ। चौर मुसुक्कन भौजी के जनते हो, यहर वहर कहूँ दखिनहा भौजी, कहूँ ललका भौजी, कहूँ बड़की भौजी, सबके लगे मड़रात रहत ही। अब चलो ठीक है, जब क्यों नाई हारी बगले खड़ा। हाँ तो है। काहे भला भाई हरदम पूछा लो कि कहाँ हयू? अरे हनाते पूछ लियल करी थे कि तू ऐसने लोकेशन में बैठेलू कि कब्बो न कब्बो तहार बात के जरूर सुन लियत है। दुई तीन दाईं से तू बतुआनी है, वो दुई तीन दाईं से ललका भौजी, दखिनहा भौजी, उनके जेठानी तहार बात सुन लिहे ही। भागो भला भाई, एक दाईं खाली सुने बाटी बस। लिए बुदलो धबलाओ ना, हमहू थुनित है। मने बताओ बुदली इतनी बउलही बा ती हमले थिलतिया ते पेलवा ते लदाए बा बतुआए। अरे भला भाई जानत हो, इतनी बउरही बा तुतलहिया भीमड़वा का मेहररुआ कि अपने बियाहवा के दिना रतिया मा सुहागरत दिना भला भाई, अरे कहत रही चाउमीन खा। सही हो? हाँ तो का भला भाई मने झूठ कहित है? आई ले बपई, हमले थुआ दलाती त बात तई थे दानी देती हम तुत तत पता तीद थाए तताहत लहन। लादा था हमार मलदा बताई था। आद तलो हब्बो न त हम तलनी बनाइत बाती। न त हम इज्जत पानी तुल उतार लिया। नदिनी तानी कहा थे दुलहा, तू दुलहा मलद मिली ते जिंदगी बर्बाद होई ते। थुआ दे लतियो ते बात थप्ता बतावत चलत बाय। ये बहिनी के पापा, अच्छा रखो, बिहान आओ, चलो इंटरव्यूवा दिए के बा, भुलायो ना, जल्दी आयो बढ़िया से। ठीक है, ठीक है। हाँ तो रखो, अब चली घर का निमकी का मूड़ ऊड़ धोई दी, लसियान बा ओकर बार, बिहान जाई इंटरव्यू दियवाए। हाँ, हाँ, शैम्पू से बढ़िया ओकर बाल धुल दियो। हाँ तो है।